बहुत खजुआत का? हाँ, खजुआत तबै तो। खजुआई दे का? हाँ, तोका झारे के खजुआवे के। ए, अलख निरंजन, हर हर महादेव। Sorry ass DJ. ये एकदम खजुआत खजुआत हाथ गोड़ खराब होइ गए हमार, हम का बताई। अपने घर वाले मनई कुल उबियाइ गई हम एकदम। हे माई हो। एक सरवा इतना टहरी आए, कतौ बोहनी ना आए, एक जने मिलिन खाली, जना उनका कैसे चूतिये उतिये बनाए, सरवा 5000 रुपये झटके के मिले बाटे। चलत बाटे हर घर कौनो भौजाई उजाई मिल जाते न, आज मुर्गा बनाई दे तो सारे कम से कम दसन हजार रुपये झटके थे। ए बाबा, ए। का बच्चा? झड़बा उड़बा करत है ना? अरे बच्चा, हम बहुत तेज झारी थे, भूत प्रेत टोना जालुक जितना संसार में होत कुल झारी था ना। अरे भूत प्रेत ना पकड़े, हाँ, पता का नहीं। बच्चा के बहुत खजुआवत बाटू। अरे का बताई बाबा, हमरे घर में आ रहे हैं सब देखे, मैं लागत नजर वजर लग गई क्या? बहुत खजुआत, पता नहीं कौनो बात तो ना दे। पता ना, काली जी ना पावत है, एकदम खजुआत खजुआत परेशान है। झाड़ देइहै हमके? हाँ बच्चा, हम झारी थे। झाड़ दे। बैठे बच्चा। कैसे ना झाड़ू वाड़ू ले, दुआरो बटोरत का के हो की? अरे नाई बच्चा, ई हमार नउवा है झाड़ू बाबा। यही झाड़ू के नाव से ना हम प्रसिद्ध बाटी। अरे तो सब मुर्गा के पंख झाड़ू दे देते हैं, तो दुआरा अरे तो नाई, ई हमार जवन है झाड़ू ना, ऐसे जेका जेका झाड़ दिहे ना, हाँ। वो हमरे कब्जा में होई गया। हमहू सिखा देता, हम तोहे कब्जा में कर दे। अरे नाई बच्चा, जानत हूँ, एक 365 दिन तपस्या कई तब इस तंत्र मंत्र प्राप्त किहे बाटी। बाप रे बाप, खुदे परेशान है, एक दिन ना जी पावत है, 365 दिन में का करब? अच्छा, झाड़ रही मैं तैसे। हाँ, परेशान है हम। झाड़ देत है बच्चा। आराम हो जाए ना? अरे बच्चा, एकदम टनाटन आराम हो जाए। खाली खजुआत है बे? हाँ, खाली खजुआत ही बाटे, बहुत खजुआत हो। अरे तोहरे कहाँ गएन बुढ़ऊ उढ़ऊ? और तोहरे आदमी ओदमी? ना बाटे ना, यहाँ बगलिया एक जन की चढ़ावे रहन है, तो वहीं गए हैं सब जने, केहू बा ना है। केहू बा ना है? हाँ, तब अरे तब तो ठीक है बाटे। बहुत हाँ। अरे, ई का हो? अरे देखत है रे, देखत तब तो झारब। तो बोला ना, हम हाथ देखब। कहो बच्चा। हाँ। हथवा तो तोहार बड़ा मुलायम बाटे। का? हे, एकर मतलब का होत है? हथवा कहत है, हाँ। बड़ा मुलायम एकदम जान ले। तो वैसे का होत है? अरे, तो यही भाई, जैसे बड़मनई के बात है, काम धाम करतू ना है, एक नाते के मुलायम बा। मुलायम देखा ही देखत ये खाली, मुलायम देख के झारत का? अरे, तब एका कुल देख ले, तब झारब ना। ई बताओ बच्चा। हाँ। ये बहुत ताप। का? अरे, तो झारब तब तो ऐसे कुल देखे के बाद झारब। अरे, तो गाल ऐसे सोहराए के उठा देख जा, झार जात है। अरे, तब अब बिना ऐसे ऊपर से कैसे झार देबो? तो खुदे खजुआ तो तू तो यार पता न कहाँ चला जा, अच्छा रहा ना झराई। अरे, तो झारत है बच्चा रे, देखा ही ताका इधर पोजीशन ना। आदमी का बोलत है, हमरे समझाओ ना आवत है। अरे। पोजीशन का होत है? अरे, तो यही भाई देख ले, कौने पोजीशन के पकड़े बाटे, कुछ का पकड़े बा, ओका देखा ही दे ना। अब बिना छुए कैसे देखब? झड़ुओ तो और कौने दिन कामे आए? अरे, तो झड़ुइये बाद में बाहे, जब लास्ट में झड़ुइये से झारित है। अच्छा, ठीक है, जल्दी झारा, हमका आराम होई, हमको खजुआत है। कहो बच्चा। हाँ। तोहार कमरिए। कमरिए देखा दे, कमरिए में का बा हमरे? अरे, तब बिचवा में शुरू करी, चाहे एक ओरी शुरू करे के पड़े, बिना छुए कैसे होए? नहीं, छुए छावे के ना, छुए छावे नहीं। वैसे झाड़ दे, आराम हो जाए। बाबा है अरे। तो ये 365 दिन तपस्या किया है, तो वैसे फूक दे, देख के झाड़ दे। अरे, तो सब लम्बवा से मंतरिये ना काम करे ना। इतना नीचे बैठे और का चाहिए? अरे, तो छुए छावे नहीं। देखे तो बच्चा, त इतना बढ़िया तोहे झाड़ देब ना, हाँ। कि तोहे कबहूँ कुछ पकड़े ना। सही में? और का? ठीक बा, अच्छा। कहत है बच्चा। हाँ। हे कमरिया तोहार बड़ी टाप लागत बाटे। और हे लिपस्टिक ये कहाँ से मंगावत हो? हमरे आदमी भी आवत है, वाटर प्रूफ। वाटर प्रूफ है? और का? पैसा लागत हमार 2000 का। अरे! अरे, तो देखाई देबू तब भाई, देख, बताइब काव पकड़े, काव ना तोहरे। अरे, तो सोहराय सोहराय देखबा। अरे, तो भाई, अब आखिर वैसे कैसे, ऊपर से कैसे पता लाग? जैसे डॉक्टरे आला लगाए कुल है, सबको देखत है ना। का बा? आला खाली इहाँ लगावत हैं। अरे। और इहाँ लगा के चेक करके दवाई दे देते हैं। तो ही ना, ऐसे सोहराय सोहराय ना करते हैं। अरे, तो कुल देख लिए, तब तो बताओ, काव पकड़े बना। अच्छा, जल्दी, जल्दी, जल्दी करो, जल्दी, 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 घर हमके। रच के और सट गया ना, तब पता लागे, रच के हर चली आओ, रच के हर अरे, ठीक है, ये ना आए दे। लम्बे जिन जाना, मंतरिये काम ना करे। भगवान, कहाँ की ढोंगी सोंगी आए, ढोंगी अरे, ढोंगी ना है, बहुत तपस्या कइ, बहुत मेहनत कइ, जाल विद्या प्राप्त किए बाटे। देखत है कितना बड़ा तपस्या किए अरे, देखत हूँ बरोबर हमार बुढ़ाई आई गई। 105 बरिस खोई गए है हम। बहुत खजुआत का? हाँ, खजुआत तो तबै तो खजुआई दे का? काहे, तोका झारे के खजुआवे की? पता न कैसन बाबा है तू। अच्छा, लियाओ, हथो लियाओ, देखी तत के। देखा। अरे। अरे, तो मंतर पढ़त है बच्चा में, टोका जिन बीच में, जवन करी करई दो, ना तो पता न चले का भव। बहुत टाप बाटी जान। अरे बच्चा, हाँ। तोहरे टोना लाग बा। बाप रे बाप, कैसे ठीक है? अरे, एका विद्या तो बहुत उपाय करे के पड़े हमें। कौन उपाय बताओ, जल्दी से ठीक करा हमका। एका विद्या ना, थोड़ा तंत्र मंत्र जाप करे के पड़े हमें, तबे ठीक आए। अरे तो जमा करे भी जल्दी करा ना, खजुआ खजुआ परेशान है, तो हर दुनिया ढोंगा चालू है। रात के झाड़ देत बाटी ना। हाँ। थोड़ा आराम होइ जाए तो है। हाँ। अलख निरंजन बाबा, ए शीतला बाई, तनी देखा इनका जल्दी से आराम करा, जवन टोना सोना लाग बाटे एकदम, जल्दी जल्दी इनका बंद करा। ए अलख निरंजन, हर हर महादेव। का बच्चा, कुछ राहत देखात बा? अब इतना जना था, पता चलता हो। ए बच्चा, हाँ। ऐसना राहत देखाए। हाँ। हमरे देहिया में चपक जातू ना, एकदम टोना तोहार खतम होइ गया है। ई कौन मंत्र है, चपके से एकदम भाग जाए? एमे ऐसन शक्ति बा ना, हाँ। अगर ऐसे तू चपक जाबू, एकदम तोहार टोना छोड़ दे। नहीं, कुल काम हम ना करब। अब हमरे आज मेरे बूढ़ा, हमरे आदमी है, अरे, तो उनसे बताए दो ना कि हमरे टोना पकड़े। ए बच्चा, हाँ। अरे, जल्दी से आ, जैसे चपक ले ना, एकदम तोहे आराम होइ जाए, देहिए में इतना शक्ति बा ना। आवा, जल्दी से आवा। अरे यार। का? ई का करत रे? अरे, हम झाड़ू बाबा है, झाड़ू बाबा। झाड़ू बाबा है तू। और तै का करवावत है, हाँ? अरे, हम कुछ करत ना रहे, हम लोग टोना लग गवा, कहत रहे ना, वो खजुआत है। ये तिलके में। अरे बच्चा, इनके बहुत टोना लाग जाना। तू ससुर बाबा है? बाबा है? हाँ? और करिया? हाँ? टोना झरवावत है? हाँ, काहे ना हम बहुत हम झाड़ दे, तोरे कहो कुछ न हो, तो हमके झाड़ दे, मैं। चपक कौन टोना है? ए बच्चा, जा, जा। कहा था ना, हमरे देहिया में शक्ति बाटे। उनके देहिया में शक्ति बा? रोज तोरे एक एक भरात है। सही में। तोरे नखरा से हम परेशान होइ गए है। झूठ ना बोलते, बहुत खजुआत है सबेरवे से। अगर अब कौनो साधु आवे, हाँ। कौनो आवे, हाँ। अगर उन्हें लगे गौनत तोहे चपक के टोना झारवाई होत बा। हम काहे के रात हमार आदमी आ जाए, कहा था कि हमरे देहिया में शक्ति बाटे ना, रात के छुआ जाए तब वो तो कबहू तोरे कुछ ना होए। तोरे देहिया में शक्ति बा? हाँ, ऐसे कहत रहे ना मैं, तब हमके वो खजुआत रहे ना, सारे एक एक खा जाएंगे ढोंग लइके। अगर आजू बात सबके आवे ना, निकरबू घर से बाहर ना, तो हम पिटबो करब। ना निकरबो। हम जात है। तो हमें झरवाए देबे सजवा के। हाँ, हम झरवाए देबे। चलो ठीक है, हम आऊ चली, मौलिया चला।